खा ले रहे 6, 7 बजे। खाए रतिया खा। हम तो सिर्फ खेत गए रहे। अच्छा, मतलब संझऊ खा, रतियो खा। नींद ना आया तो। अरे भगवान! हम आ गए छी तोरे हथवा में। छी! तो नमस्ते भैया हरे, आज की वीडियो आप सबका बहुत खास होइ वाली है, मतलब कुछ अलग टाइप में। तो एमन ना वो कॉमेडी के साथ साथ कुछ इंटरेस्टिंग है, आप सबके देखिए तो मजा आए। समझ लें कि एक तरह से ना प्रैंक करे चलत ही। तो प्रैंक है हमार एकरे साथे, ई अटे एलोवेरा, आप सब जानते ही हैं, एलोवेरा के पत्ती अटे। तो एकरे साथे हम चलत ही प्रैंक करे, आप सबका दिखाउब। और सबसे पहले प्रैंक पहलवान काका, मतलब मामा जी के ऊपर है। सबके साथे करब, पहले पहलवान काका के ऊपर। और हमरे साथे कैमरामैन प्रेम साथ देत हैं। देखा आज सबके का रिएक्शन रहत, का कैसे। हाँ, हाँ। हमका दू जने के ऊपर विश्वास है कि वो गुस्साइ जाइए। के, के, के? चला, वो तो देखा वीडियो में। हाँ, हाँ, वीडियो में मजा आए आप सबका देखे में। यार, चक्कू लाओ, बहुत सही रहत। चला भाई, एकरे बाद वाले में चक्कू ले लीजिए। के बात है? तो भैया, अरे, एका हम यहीं छुपा देत ही, बाकी चलत ही आप सबको प्रैंक दिखावे अब डायरेक्ट। तो चला, बंद करा। प्रेम, हाँ? तू कैमरा सही से लगावा, हम तहीं से हल्का ही मुन मुन कही के। ठीक है, एकदम लेवल मिला है, बढ़िया लगाई। ठीक है। ठीक है। कुछ नहीं है, ठीक है ये। अरे पूरा खोलबो ना भैया। ई का बा, कह दिया? का भा? तोहार भला करे, मारा लीप दे यार। यार, गलती होइ गई यार। गलती नहीं भाई। तो? तो का मन कहता, एक रापट मारी ठीक है। का वो, अब हम का करी? ठीक है, ये ताई के। ऐसा सिखाओ चाहिए। एकदम पगला का तू। कौन पागल हम है? अरे। संतोष। संतोष पागल ना होई हम। यार। चलो, एक उतार चल बनाई। अरे, यार। चलो, समझ ले, यार, चला, काटा, बैटरी चार्ज ना। चला। आओ, तू कैमरा में ध्यान आप रहा था, कुछ बनो था का? चला, एक ले ले, चला। ले। का बात बताओ? चला, चला, बाद में बताओ। हाँ यार, लंच यार एकदम। हट, दत तो हाँ वाला, एकदम लंच तो, हट। हियाँ उबे पहले, हियाँ आवा, पहले हियाँ आवा की चीज बताओ क्या है? आओ हियाँ बताई। हम ना उबे। आओ बताई का हुआ, आओ। आओ तो बताओ। वह हुआ ना। का हो? जौन बोझा के पतिया है पातर पातर। पहले हियाँ उबे। पहले हाथ साफ कर बताइए। पहले तू ना, नहीं, ना। एमन देखावा। हाँ, धो। हाथ ला धो ले। पूरा धो का। ले जा, धो ले। हाँ, गदहा मनई है ये। बताई? वो एलोवेरा यार। जहाँ नौना नहीं होता ना, तो एलोवेरा है ना, जो हियाँ है, तो तू का समझे है? हम जानी यार, कौनो बीमारी होगी तो यार, पलट दे है यार। तो भैया यार, देख ले कैसे डराइए ने। चुप रहा यार। मजा है कि नहीं? मजा का आवा? तो का मारा बंजाई नाश कर दे यार एकदम से। चलो ठीक है, सुना। अबे सुनो, ठीक तो है। सुनो पहले, कुछ बताया जिन, अभी और सब साथी चलती कर रहे हैं। ये तरह? कुछ बताया जिन, इसमें सीरियस में रहा एकदम। चला ठीक है, जो करत तू आपन में मतलब कि बिजी रहे अपने में, हाँ? ठीक है। ठीक है, चला आवा। अबे तक इतनी बेर जानता है। हैं? दो क्लिप सीन कट गए होते, एक आध दो क्लिप। हाँ, कट तो जावे करत। जैसे है ये है तो मैं बता देता, कुदार फरुआ ले चले। जब कहे तो लेत नहीं गया है। अरे, एको दाँव चार चौक रहे यार तू। लेकिन ये है, बहुत सर्दी के समय आ गया है ना, जुकाम उकाम खूब पकड़ता है ना। अरे, हमरो यार पकड़ ले यार, दवाई खाए यार। दवाई खाए से तो जुकाम गवा भाई? चला गवा यार। कौन दवाई रहन? अरे, डॉक्टर के जाए बताओ यार, बताइए कौन दवाई रहन यार। ऊपरा छींक दिया। अरे, काट सारे गंधाई ले, बस। हाँ बाबा, हाँ बाबा, दवाई जाके ले लिया, ऊपरा फटफटा दियो। मार दे यार। हट जा यार, ये भगा। का बा? तो पैसा के सहूर नहीं। ये हमरो यार, छटका। देखो, एक हटाओ, हटाओ। ए, हट। तू हटावा। अरे यार, हमरे आगे छट्टा। बहुत यार बेकार है यार, हम काटे जाए दवाई ले लेना, ठीक न होए, बता देत है। ऊपर है यार, दवा ठीक है, हमू मुँह ले होते। ये सब मजाक होत रहन। मजाक? हाँ। कौन मजाक भाई? ए, लाओ दिखाई। मजाक आई? लेके आओ, दिखाई ना। कहो। तो पैसा से हो तो है ना। कौन मजाक किया भाई, छींक दिया ऊपर है? हैं? अरे रुक जा, दिखावत है। यार, कीड़ा अटे का भैया, सूरत देखा तो। ये आई है अटे। बे यार, महा बेकार इंसान है यार। बे। माओ साथे रहे। हम और कहे यार, छींक दे है यार। ओनहु फंस चुका है कांड में। कहो। हाँ यार। तो बता ना सके है यार। हमका घिनवा दे ना रे। एकदम रद्दी आदमी है। करा जिन करा भा ना कतो ठोका जाबे बाल बे बता देत है। कहाँ कतो ठोका जाबे, पहले तो ही दे दे। अरे हम ना जानत रहे यार। ना हम कहे यार, ना कहाँ निकल के भाग रहे हाथ में पूरा यार। तो हम प्रेमो साथे रहने। कहो। कंटाप, कंटाप दे बाबा, यहाँ बैठ, बैठ, बैठ। देखा यार। हाँ। नहीं आया का डा कुदार, फरुआ का ले चला यार। चुप रहा यार, फालतू के, ये जान ले, हियाँ से जब से गए, तबे से मूड खराब करे हैं। चला, लेकिन हाँ सुना है, केसो और बताया जिन अभी और सब साथे प्रैंक करब है। जा भाई, जा, कहूँ लठियाओ जा, बस वही। मतलब कतहूँ ना आए। अपने घरे भरे में करब। कैला, कैला, कैला। कुछ बताया जिन ना? सीरियस जैसे रहा तो ऐसे रहा। तुहू कहत है। हमहू ना जा, पता। तोरे साथे रहे ला, का मतलब है? मैंने लिपस्टिक लगाए। ऐसे है? तू यार, कुछ ऐसे ना है। 4 मिनट बनते हैं यार। देख ले मामा, के बताई इनका सबके ना। 20 घंटा से मुंह उतारा था भाई। अबे तक एक जने वीडियो बन गई। आज मते ना मिलती है केहू के। आज सही बताई, नींद पूरा ना भटके होके। नींद ना गए खेते में। कहाँ खेत में गए हैं? आज मैं कुदार से कुदारी नहीं लगी। ये कब गए? हम बहुत खेत में रहे। अब वहीं लगे। कब करो? पूरा ढोवा हुआ है का? हमने खेत तू गवा रे। यार, ये ये हुआ गई है। तब कहाँ से दिखाई? बहुत गरमाता है। देखा, कूटी धसी है इतने। अगर इनका सब सीन हो, समझाओ ना, चला खींचा यार, दुकान में जाके। हाँ, मामा। तैयार? ऐसी है, मामा, सब लिपस्टिक, लिपस्टिक ना लगा का। देखा, तोहार सब सीन है, जैसे हम उहे तो प्रपोज करे। सोचे तो वही वाले का आगे अगला पार्ट बनाई का? कौन वाला? अबे तीसरा मांगे हैं। हाँ। तो दूसरा बनबे न, कहाँ से तीसरा बना दी? आगे एकदम एक बार देखा है। तीसरा हम कहते मांगे वाले, दूसरा कहाँ बना, बजाओ, तीसरा कब बना दी? तीसरा मांगे हैं। एक एक आदमी पर है। इस तो जुकाम पकड़ ली, कल रात में जाग ले जाता। जल्दी से। खूब सब जुकाम पकड़। हमरो पकड़। हमरे तो रतिया में आज बुखार रहा। आ तोहका कहे रहे खाना खा लागत जाओ, संझा के जगाऊ ना, जगाऊ ना है ना। मामा, हम तो बहुत रात की हमसे तो बहुत रात की, हमसे 6-7 बजे खा ले रहे। खाना खाओ, हमके बनाए तो हम सब 11-12 बजे खाए। कहाँ? मोबाइल देखे 11:30 बजे पहुँचे रहो। तेरे बद्दा खाए हैं, उठ के पूछ ले जाए। अपने साथ समय के खा ले रहे, 6-7 बजे। खाए रतिया हम। हम तो सिर्फ खेत गए रहे। अच्छा, मतलब संझऊ खा, रतियो खा। नींद ना आया तो सब। अरे भगवान! आ गई छी तोरे हाथ में। छी! ए बस। जा। ये यारी। छी रे, छी। छी। नाक जैसे। ये भी जा। करबे करेगा। कितने? जना सोचा तू ना कहीं। एक बार हमको सही में वही लाग सच्ची। चले सिनिया काटे। चला पागल रहना और अच्छा है। हैं? ऐसे रहा और अच्छा है। कैसे? मैं जैसे हर ऐसे बहुत सादगी नजर आए। ये मजा कम आए ना। कहो। ये वाला रिएक्शन होए ना, बाकी जौन आते कि ओका हियाँ बैठक चाहे यार, कुछ ढंग समझाओ चाहे। देख, तोहार चेहरा ना तो भले ना हो। वीडियो खराब कर दिया। मजाक ना करते, तुम पकड़े, बुला दिया। हमार तीन गोटी पास रहे, एक कट बची रहे बस। हमार सब टिकटो ना आई है। चला। मैं, ठीक है। जेकर एक खीरा बहुत कटत है, देखा हम।